हेलो बाबू, हमरी तुमरी शादी तो पक्की होइ गई है, बिहाव भे हमार तुम्हार होइ जाई तो तुम खुश रहियो हमरे साथ। अरे हम इके खातिर पूछ रहे हैं कि तुम्हार कोई आशिक तो नाहीं है, बॉयफ्रेंड तुम्हार? तुम्हरे अब्बा अम्मा के दबाव से तो तुम्हार शादी नाहीं होइ रही? नाहीं, गुस्साए काहे के हो? गुस्साए वाली बात ना, हम इके खातिर पूछ रहे हैं। तुम्हरे मर्जी से अगर शादी ना होइ रही होइ तो तुम बिहाव ना करो। हमका अपन जान बहुत प्यारी है। जय दाई फेसबुक खोले थे, तीन चार पत्नी अपने पति का निपटाए परी हैं, रोज कांड होइ रहे। तो हमका अपन जान प्यारी है, तुम्हार कोई आशिक वाशिक होए तो तुम हमका बताइ देउ। हाँ, अरे तुम गुस्साए काहे जाती हो? हम इके खातिर पूछ रहे हैं। आज ही सुबेरे अखबार में पढ़े हैं, मेहरुआ अपने आशिक सने साथ मिलके अपने पति के यहाँ निपटवा दिहिस, पेटीकोट के नारा म फांसी लगा दिहिस। तब है हमका अपन जान बहुत प्यारी है, हमका या मौत नहीं मरना है। तुम्हार कोई आशिक होए और जिससे बातचीत करत हो, कोई दोस्त यार होए तो हमका अबहे बताइ देउ। हाँ, हाँ, वह दोस्त यार, बॉयफ्रेंड, आशिक। अच्छा, आशिक नहीं है कोई, दोस्त? हाँ, हाँ, दोस्त है। कई, दुई, तीन, चार ही हैं। अच्छा, अच्छा, नहीं, वो चार, चौथे नंबर वाला को है, जहाँ लाली लिपस्टिक लेती हो। अच्छा, उससे ज्यादा बातचीत नहीं करती हो? अच्छा, अच्छा, यह हम पूछित रहन, तीन सने रोज मिलत जुलत हो। नहीं, दुई सने नहीं मिलते हो, खाली एक ही सने। वो एक को है? अच्छा, तुम्हरे जीजा केरा भाई आए। अच्छा, अच्छा, वो दुई जो है तुम्हारे स्कूल दोस्त हैं, कबहू कदार उनसे बात होत। नाहीं तो लखनऊ गए हो कोई केरे साथ? जीजे के भाई साथ? अच्छा, अच्छा, लखनऊ में होटलन में रुकती रहा, ओयो होटल तो नहीं रहा बेबी? अच्छा, अच्छा, हुआँ नहीं गए हो। चलो कोई बात नहीं, मोमोज की के साथ गए हो खाए? वो जौन स्कूल वाले दोस्त रहन, यह हम पूछित रहन कि कोई खास दोस्त तुम्हार ना होए। वो जीजे के भाई तुम्हार बहुत खास है, उके साथ बाहर कहूँ नहीं गए टहले? या के दाएँ गई हो? अच्छा, अच्छा, तो जीजा केरे भाई साथ तुम्हार दोस्ती यारी बहुत तगड़ी है, मिठाई लाए लाए देते है। अच्छा, मोबाइल के रिचार्ज वह करावत है, तो सूटो तुमका लाए लाए देते। अच्छा, अच्छा, सूट लाए के देते। अच्छा, सारा खर्चा तुम्हार वह उठावत। तो तुम शादी के बाद उसे काहे नहीं करे हो? करे रहो, घर वाले सब जानत हैं। हाय, तो तुम शादी के बाद करे, बहिने तुम्हार नहीं चाहते कि उके साथ शादी होए। अच्छा, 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 यह तो गलत बात है। तो बच्ची लोगवा, तुम डेराओ नहीं, अपने आशिक के यहाँ जो ऐसे ना छोड़ो, अपने अम्मा अब्बा से बात करो। डेरू लागत सब जानत, तो ऐस करो, हम है तुम्हरे अब्बा अम्मा से बात करब, हम ना करे। चलो, हम बात फिर नहीं करब, कोई बात नहीं है। अरे ठीक, अब ऐसा करो तो तुम वह साथ शादी करो तो तुम खुश रहियो। हमरे साथ शादी कइके तुमहू बर्बाद हुइ जाइयो, हमरी जिंदगी बर्बाद हुइ जाई। हम पागल आदमी, ना कोई काम करे, ना कोई धंधा, दिन भर शराब पी के परे रहित, ऐसी वैसी जुओ खेलित हन, लौंडियो बाजी हम करित, हमरे में 50 आदतें हैं, हमरे साथ तुम ना खुश रह पइहो। तुम ऐस करो, उकेन साथ शादी कइ लो, नाहीं हमरे साथ करिहो। चलो, हम फिर बतइबे, अब घर पर हम बात कइ ले अपने, हम तुम्हरे लव स्टोरी के बारे में तो अब हम जानेन गए हैं। चलो, ठीक, ठीक, रखो फोन। हाँ भैया, इके आशिकी के बारे में हम जान गए, वरना हमार जिंदगी समझो साफ रहा है शादी के बाद। हमहू कहूँ निपटाई देहे जइत, या ड्रम में मिलित या हनीमून में मिलित। चलो भैया, लाओ अपने बिचमुनिया को फोन करिए, उससे कहे कि शादी कैंसिल कराओ, अब यो बिहाव हम नहीं करब। लेकिन बिचमुनिया के कौन गलती? हम डायरेक्ट ससुरे के यहाँ जो है फोन कइके गरियाए धमकाए, वह तब शादी नहीं करी, न बिचमुनिया बात मना लीजिए। हेलो ससुर जी, यो कहि रहे रहन, कहाँ तुम अपने बिटौनी के हमरे साथ दरुहा बात साथ फंसाए दे रहे हो? का अम्मा अब्बा कहिन हम कुछ नहीं करित हन, न दारू पीत हन, न जुआ खेलित? अरे, सब कोई तुमका बकाए दिहिन, हम यू सब करित हन, दारू तो हम पिए। अबही हम ठेके के सामने पिए बैठे हन और ठेका भी तो सामने है हमरे। जुआ तो हम दिन दिन खेले, 50 बीघा जमीन रहा, उमा में से 10 बीघा हमरे नामे रहा, वहाँ हम हारि गए हन। हमरे चक्कर में ना पड़ो ससुर जी, हम नाच के यार बहुत शौकीन हन। जहाँ रंडी के नाच होत होए, हम हुआँ चले जाइत हन, रात बिरात परे रहित हन, नरियम दारू पिए। घरन हम महीनन नहीं आइत हन। तुम अपने बिटौनी के बिहाव कइ दिया हो, वह तो घर मा रही, कही आदमी अभी हमार नहीं पहुँचा। हम तो हुआँ नाच देख रहे होइबे और हुआँ टहला करब। घरे जब जाते नहीं, घर वाले बहुत परेशान हैं, तभे तो हमार शादी करे दे रहे। हमरे मर्जी से शादी नहीं होइ रही रहा है, ना हम यह शादी करब। का करिहो जरूर? अरे तुम शादी तुरवइहो कि तुमको 50 बातें सुनाए हम गरियाए? का? हाँ, शादी या ना करो हमरे साथ। हम कहेन तुम अपने बिटौनी की जिंदगी बर्बाद कइ दिया हो, तो ला तुमका बताइ दे, हमरे में जो है 50 आदतें हैं, जुआ, शराबी, डकैती, ये चोरी वोरी हम सब कइ लेते हैं। हाँ, अरे हमार जो है चोरन साथ साथ होए, जुआरिन साथ साथ होए, सब दोस्त यार हमार चोर, शराबी, डकैत, ये सब हैं, उनके साथ साथ होए। तुम शादी या ना करो, तुमका हुआँ आके ना मारे ना पाओ, बता देउ, अभी हम दोस्तन के फोन कइ रहेन अपने, सबका बुलाए ले आए रहेन, तुमरे दुकाने पे घुस के मारब। हाँ, अच्छा, अच्छा, रखो फोन, ठीक है, ठीक। मान गवा साला ससुर हमार, कहे सब तुम्हरे साथ बिहाव न करे, बहुत डकैत हो चोर। हाँ, चलो भइया, जान बच गई, ना कहूँ शादी होइ जात तो या हमका कमरे में है निपटाए देत बेड पर है। चलो भइया, बहुत बच गए। कहो भइया, हमरे बाप महतारी का 50-60 हजार रुपया जो है लाग रहा है, लेकिन बर्बाद होइ जाए तो हमार जिंदगी तो बच गए, वरना या अपने जीजा क भाई साथ मिलके हमका कहूँ निपटाए देत, हमार जिंदगी यहीं चली जात। हमका अपन जिंदगी बहुत प्यारी है।